सरदार, इनका लिया ये। सरदार, बैठाई दी। तू का सोचा गंगाधर कि मजनुआ से बच जावे? मजनुआ से आज तक एसपी, डीएसपी न बच पाए। तू का बचबा? तुहार फैसला अभी हमार बंदूक करी। नहीं मजनुआ डाकू जी, 5 किलो मिठाई, 2 किलो बतासा, एक बिसलेरी बोतल, 1200 रुपये दे रहे, और का दी बतावा? 5 किलो मिठाई, 2 किलो बतासा, एक बिसलेरी बोतल, 1200 रुपया। खड़ा हो पहले तई, खड़ा हो। हमार कसम खा। तहार कसम। दोनों हाथ से खा। तहार कसम। खड़ा हो। कबे ई बात सही है? हाँ उस्ताद, सही कहत है, पहुँचाए रहनी। अपनों ने दिया धोखा, गैरों से शिकायत क्या, जब दोस्त ने मारा खंजर। 5 किलो मिठाई कहाँ गई बे? 5 किलो मिठाई रही है, 3 किलो हम खाई गए, 2 किलो जौन बची रही, इन चाप गए। साले 100 ग्राम हमरे खातिर नहीं बचाई पाइन। बिसलेरी की बोतल का भई बे? मिठाई खाई लेन ज्यादा, इनके लगे मैदान, लग भाग गए मैदान करे बिसलेरी की बोतल। साले अंबानी के दामाद होइ गया है, बिसलेरी बोतल से सोचता है। और उ जो 1200 रुपयो दे रहन का भवा है? दरअसल सरदार, हमरे मेहरारू के लहंगा पर के ब्लाउज फाड़ गया, वही नया ब्लाउज देवाई दी है। बतसवा तो बचे होई। हाँ, बतसवा बचत है, लेकिन ओका घरे रखे। ठीक है, ओका आवे लगा घरे से ले आए बतसवा। दरअसल हमन चिउटी लग गई है। देख लो डाकू बलमुआ, हमार कोनो गलती नाई बा। गलती तोहार कोनो नाई है गंगाधर, गलती सब हमार है। तोसी मिठाई मंगाए रहे 10 किलो, तू भेजा 5 किलो। तोसी मंगाए रहे रसगुल्ला 1 किलो, तू भेजा बतासा 1 किलो। तोसी 2 लीटर वाला स्प्राइट के ठंडा मंगाए रहे, तू भेजा बिसलेरी बोतल और 12,000 रुपया मंगाए रहे, तू भेजा 1200। तो गलती केकर आय गंगाधर? गलती हमार आय डाकू मजनुआ। तो गोली के खाई? कोनो आखिरी ख्वाहिश? हमार ख्वाहिश है, मरे से पहले की भोजपुरी गाना सुने चाहिए थी। स्टार्ट चला? स्टार्ट। स्टार्ट। म्यूजिक। बाहिया में कसी के सैया, मारे ला घच घच घच। राजा, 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 करेजा समाजा, उठा ला तनी कोरा, लुटाई खूबे माजा। ए बाहिया में कसी के सैया, मारे ले घच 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 घच। अरे मार, मार, पकड़, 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 मार सारे, मार, मार, मार। साला, ठिकाने लगा देका, साला, डाकू मजनुआ के धक्का देहेस। अरे बड़े सरकार, बड़े सरकार, पा लागी। यही यार दिमाग खराब है का? तो 10,000 रुपये दे, 2 महीना हो गया, मतलब लौटा नहीं पाया। प्रधान जी, बस 2 दिन और रुक जाइए, गेहूं सिंचाई चलती है, गेहूं सींच ले, पैसा कमा ली तो ओका दे दे भाई। हट सर, हट, हट दूर। बिहारी तो हमका जनते ना, अगर 10 दिन में हमारा पैसा ना वापिस कर सके ना, हम तहारी इधर मशीन उठा ले जाबे। उठाइए ना। हाँ मालकिन, ला मालिक है। तबे सारे अब हमका शक होता है, हमारे पास मोबाइल, हमारे पास फोन नहीं होता, तोरे पास फोन कैसे होता है? जान दे तो का सारे। हेलो, हाँ जानू, कहा तो यार आलू भांटा सब्जी बनाऊ, हमारी ये मीटिंग में है भाई, आधा घंटा बाद आऊ। हाँ। अरे प्रधान जी, अरे प्रधान जी, प्रधान जी। अरे यार सारे, हमका तो क्या काम है तो बताओ। हम ही कहत रहे, जौन लेटरिंग रही, वो बात करे रहे, देवाई देते हैं, बहुत दिन से परेशान है हम। 12,000 रुपये दे रहे, खाई के हम का करी? अरे 12,000 दे रहा, 3,000 तार सिक्योरिटी चाप के बस आला, 9,000 लेटरिंग बनी बताओ तू। काहे ना बनी, बनवाओ चाहे 2,000 में बन जाई। अरे घंटा ना बनी, तुमका दूसरा लेटरिंग पैसे देवा 12,000। चला बात करी। ठीक है ना, बात करे, देवाई दे, हाँ। ठीक है, हम जाते हैं यहाँ। यार तुम्हारे हमार दिमाग खराब कर देता, हमार 10,000 रुपया ना दे पाता, हमारे मार गिरिन जाबा। अरे उठा यार प्रधान, तोरे मिर्गी उर्गी 20-10,000 रुपया दे दीने तो तू बहराई पड़ा था। खड़ा हो। आज तो जाता ही बिहारी, 2 दिन के अंदर टाइम देते, हमार पैसा वापिस न करे ना, मार मार टंगड़ी तोड़ दे, आज तो जाता ही। मालिक, अब कहाँ चले के है? अब मंगरू के चले का है? चला। मालिक। मालिक ना बोल रहे, जाके पैसा लेके आओ। वो अपन काम करा, सीधा खड़ा रहा। तो साथ अब हमार पैसो ले, हमारा आदमी जो लड़ा था। पैसा दे दे यार। अबे ब्याज की वजह बाटे, पैसा दे देनी, हमको पैसा निकले बहुत अच्छी तरह से। देख ले मालिक, हम गरीब आदमी, ब्याज के पैसा हम कहाँ से दे पउबे? पैसा लेके दे, 5 दिन दुआरे, देख नहीं नाटक करता है। ब्याज के पैसा दे दिया। अरे मालिक, हमारे पास इतना पैसा नहीं है। हट! प्रधान जी, इधर कहाँ निकल रहा है? तनी टहरे के मन कर इधर सीधा निकला यार, इधर के माहौल देख ली कैसे है। हमका कॉलोनिया देहा तू? देहा तो कॉलोनिया। हमका कहाँ देहा? दिन होते तो हम ये उथम रही थी मड़ही में, खाए लागी पानी बरसई लागत तो खाना में पानी चुअता है हमरे। चुअता है तो हम का करी? तो यार प्रधान जी कॉलोनिया दे दे यार, बनवाए ली, शादी ब्याह करे के देखा था, सियान हुई ही। देहे तो रहे, अब तो तू नाहीं पाए तो हम का करी? अब झूठा ही कहा था, दिन दे, दिन दे, वोट लेके दे, हमहू दे, दूसरे का कहबे दिन दे। वोट देख ना, पैसा ले रहे, ऐसे थोड़ी वोट दे रहे हो। पैसा का हमका दिन रहा तू? तब के का दे रहे? चला ठीक है, कॉलोनिया दे दे है। एक शीशी दारू पिया रहे, 5000 रुपया भूल गया तू। अरे वो तो दिन ही रहा, मान लो वोट के बाद दे दे कॉलोनी हो सकी तो। ठीक है, जा। ठीक है, चल, चला हो। सरदार। बोला चेला। सरदार, प्रधान साला गांव के हर एक आदमी को परेशान करता है। गांव के लोग चाहे परेशान रहे, चाहे जोन रहे, चाहे मार करे, चाहे दंगा, ऐसी मजनू से कोनो दिक्कत नहीं है। लेकिन मालिक, वो गांव के गरीबन के ऊपर अत्याचार करता है। गांव के गरीबन का अत्याचार करता है, तब तो मतलब बा हमसे। चलो, जय जय भवानी, जय जय भवानी, जय जय भवानी, जय जय। ए भैया, तोका मलकिन बुलाए हैं। कहा थे मालिक, बिहारी तोका पैसा दे खातिर कहे ने रास्ता में हमका मिला रहे हैं। बिहारी? हाँ। पैसा दे खातिर? हाँ, काहे खातिर तोहार बहुत खौफ है ना उनकरे साथ। टाइम का है ना बिहारी? हाँ, कहे ना देबे मारे वारे लगे। उनका तो 2 दिन का टाइम दे रहे हो ना, आजे दे देता। चला ठीक है, चला ले जे देखी। चला। बिहारी, बिहारी, कहाँ गा सर? यहीं तो रहा मालिक भाई। तब कहाँ गवा? पता नहीं कहाँ गवा। बुलावा होगा। बिहारी, ये बिहारी। हमारे कानों में बैठा है का बिहारी, बिहारी चिल्लाता है, लाइक डीजे बजाई लगा कानों में। बिहारी, बिहारी, कहाँ बाटे? जितना लेट करबो उतने ज्यादा ब्याज लागी। तुमने बुलाया, हम आ गए बालम, तुमने बुलाया, हम आ गए बालम। हाँ। तुमने बुलाया, हम आ गए बालम, हाँ, आ गए बालम। हाँ। तुमने बुलाया, हम आ गए बालम। वेलकम प्रधान माई अड्डा, वेलकम प्रधान, वेलकम। डाकू मजनुआ, तू इहाँ का करता है? हम इहाँ का करता ही, हमहू के नहीं पता प्रधान, पर हम का सुने तू गांव वाले साथे अत्याचार करता है, गरीबन के सतावत है। ऐसा हो ही नहीं सकत कि जहाँ अत्याचार हो, वहाँ मजनुआ डाकू खड़ा ना होए। सुना डाकू मजनुआ, ई हमार गांव वाले के मैटर है, मैं बीच में तू ना बोला। का सोचत हम तुझे डराई थी, तोसी कमजोर हम ना आई। हा, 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 हा। प्रधान, अगर तोका हम कमजोर होइके मारी तब? कमजोर? कांदा लाठी देता हूँ। हमारे साथ धोखा। हा, हा। गद्दारी तो आदमी के खून में रहत प्रधान, पर आदमी ऊपर पानी डालत रहथिन, डालत रहथिन, डालत रहथिन। पर तू कहाँ कमजोर, हम ताकतवर। कोनो आखिरी ख्वाहिश प्रधान? डाकू मजनुआ, तू हमार ख्वाहिश पूर करबा? चंद्रबली, रामबली। तोरा दोनों जने के ऊपर इतना विश्वास करे रहे, पर कुत्ता है तू सब, कुत्ता तो वफादार होता, तू सब कीड़ा है, तू सब पैसा के मारा बिक गया, हमका मारे तुल गया, तोरे सब के ऊपर इतना हम विश्वास करे रहे। तोहका मारे के इनका सब कीमत दे डाकू मजनुआ। कितने बिका हबे तय होतई? 2 लाख पे, 2 लाख पे। होतई? 2 लाख पे। 10 लाख दे, मार देना हमको। बहुत सही डाकू मजनुआ, अब हम दो जने मिल के उत्तर प्रदेश में पूरे राज किया जाए। राज तो कीने जाए, पर हम राज तो कीन जाए, पर हम अकेले करब। जे अपने मालिक के न भा, उ हमार होई।